जल्दी जल्दी हरी हरी सब्जी, ताजी ताजी सब्जी, एकदम लाल लाल टमाटर, हरियर हरियर पालक और पत्ता गोभी तो एकदम मजेदार बा। चाहे बर्गर में खा, चाउमीन में खा, सब्जी बना के खा, रोटी बना के खा, कुछ भी बना के खा, एकदम स्वादिष्ट बाटे। और देखा हरियर हरियर खेते में का मटर बाटे और घरे में के कल का चुकंदर बा। दोस्त लोग जरूर खइया, खूब बढ़िया। देखिए भैया का पालक है जो आधा फर गया है। और दोस्तों ये लाल लाल सेब जैसा एकदम गोल गोल अच्छा से टमाटर है। और ये है पत्ता गोभी और ये है मटर। लग रहा है दुकान में। और ये है चुकंदर और आलू, प्याज और मिर्चा भी नहीं है। भैया क्या क्या दाम पे है, क्या क्या? देख लीजिए, आज मैं जो कैमरा पीछे, पीछे कैमरा। आज मैं ना सब्जी में रखा हूँ, टमाटर रखा हूँ और जो है, क्या बोलते हैं इसको? छेमी। हाँ, मटर। मटर रखा हूँ और इधर चुकंदर, जो भी खाएगा एकदम लाल लाल करेजा हो जाएगा, खून तो भौजी खइहैं तो गाल लाल हो जाई। हाँ। आ जे गर्भवती खइहैं तो लइका एकदम रसभरा। ऐसन चला हो। हाँ। और इधर प्याज ला है लखनऊआ। एकदम ललकी बा। लखनऊआ प्याज ला है, एकदम मुँह में खा गल जाई। हाँ। और आलू ला है बादशाह कोफरी, एकदम टनाटन आलू बा। हाँ। जेके जेके खाए के बा फटाफट हमरे दुकानी पे आवा और मटरहिया आलू बा। और पत्ता गोभी खइबा एकदम तुम भैया मजा आ जाई। पत्ता गोभी लेके जा, अर्गर बर्गर, चाउमीन, पिज्जा, जेमा डाले के बा सब में डाला। और इधर भैया देखा पालक लगौले है, पालक नंबर 1 के बा भैया। पालक में इतना खून होत है, इतना खून होत है ना। खून ना होत, एकरे खाए से खून होत है ना। वही भाई, पालक खाओगी तभी, यानी पालक में ही खून होता है, ठीक है। पालक खाओ, एकदम खून बढ़ाओ और जल्दी जल्दी हमारे दुकान पे आओ, सब्जी लेके जाओ। तो आज का सबसे खास वीडियो जरूर गुड्डू यूपी 62 पे देखिएगा जाके कि कैसे ये मार्केट लगा है और कौन कौन चीज कौन कौन खरीदेगा। देखा खरीदे आए गए, काव खरीदे आए सर्वेश भैया? सर्वेश, पहले तोहार सीन बा। हाँ। भाई 250 ग्राम, 250 ग्राम पालक दे दो, पालक ना, 250 ग्राम भाई। हाँ। ये प्याज दे दे, हे, 250 ग्राम प्याज दे दे, तो ओकरे बाद हम जवन हो। अरे यार, वीडियो बनवा थे, हमार सीन हो। पत्थरे के रखे रहा। ई का हो? हम कह दे भैया, ये 250 ग्राम है। साला कैसे मैं मान लूँ, ये 250 ग्राम है, हाँ? भैया, अंदाज लगा लो यार, 250 ग्राम कितना चढ़ता है? साला टेनी मारता है, टेनी मारता है, मुझे चूतिया बनाता है, मेरे को चूतिया। तो आ गई मीरा दीदी सब्जी लेने के लिए। बादशाह कोफरी, एके एक दाईं जे खाए ना, रोज रोज मांगे, "भैया वही आलू हमें चाहिए जो पहले लाए थे।" मिला जुला के भैया कुल सिस्टम अपन लगाए दे आई। मटर तो लिया है एकदम ब्रांडेड, और पलकी लिया आई है ये अपन। हाँ, अरे पलकिया हम तो कहीं गड़बड़ देव ना, एकदम नंबर 1 के बा। अब भगवान से मनावत है खाली, ग्राहक तो हमरे लगे भेजा, पहली बोहनी हमार होए। क्योंकि तोहें लंदन से लिया के दे देब, अमेरिका से लिया के दे देब। प्याज तोहें मिल जाई 10 रुपये पौवा, 40 रुपये किलो। का भा, महंग बुझात बा का? ए, महंग नहीं बुझाए। अरे इंदौर से लाए है। एक और अलुआ? टर्की, हाँ, अलुआ, अलुआ तोहें पड़ जाई 80 रुपये पसेरी। का भा, ऐसे जिन फेंका, बोहनी बात है, बोहनी करवाए दे। ए चुकंदरवा ले ले, ई तोहें सबसे सस्ता मिल जाई। वही चला घरे, ई करेला जे खाए, वो मार निकाल दे। 20 रुपये पौवा। चला चल जाए। ले ले, ले ले, ले ले, ले ले, ले। नहीं, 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 ले। ले ले, ले ले। लेके आए झोला, पैसा लेके आए, कहीं लेबै नहीं। अच्छा, टमाटरवा ले ले, एकदम लाल लाल देसी है। एकदम ताजा माल है, ताजा। कितना किलो टमाटरवा बा? टमाटरवा तोहें पड़ जाई 10 रुपये पौवा, 40 रुपये किलो। तो टमाटर कुछ नहीं ले। ले ले। तो ले ले चाची। सरेली, सरेली छीन ले ले चाची। ए चाची ले ले। खा रहे हैं, कुछ चबा रहे हैं, कुछ बेच रहे हैं, कैसे दुकान चलेगी? पत्ता गोभी को ऐसे खा रहे हैं जैसे भैंस खाती है घास। तो भाइयों देखिए, ये कैसे खा रहे हैं यार। इसको भी देखो। मेरा सौदा खराब कर रहे हो यार, टमाटर चूस के खाते हैं यार। मतलब पका के भी फायदा ला और कच्चो फायदा ला। ढेर बारवा निकल जाई पेटवा भैया।